ककरी भरत भरत एकदम हालत खराब होइ जात, गर्मी में सरवा भरा, तीसरे दिन झुरान रहत है कि ये सरवा इतना भरे, हमरे समझ ना आवत, हमरे पापो ककरी बोए के ना जीवन हमार नरक कइ देहेन। अरे, केकर फोन आवत ही? अच्छा, सेठाइनिया करे बा। हेलो। हेलो, हाँ, सर्वेश से बात हो रही है? हाँ मैडम जी, सर्वेश से बात हो रही है, बताओ। बताएं क्या, कब आ रहे हो? अरे मैडम जी, अइसन बोलत हइन, कब आ रहे हो? अबे जानत हो, हमार नया नया बियाह भा, अबे 10 दिन शादी भए भा बाटे, अइसन कहा दो कब आ रहे हो? अबे अइसन, अबे नहीं आई पाए। तो क्या मैंने ठेका लेकर रखा है क्या कि तुम्हारी शादी हुई तो तुम नहीं आओगे? बतिया सही हो मैडम जी, बस 10 दिन हमार शादी भए भा बाटे, हमें एक महीने की छुट्टी दे दें, आराम से रह ले, फिर मेहररुआ हमार चली जाए, तब आराम से आइब। अच्छा, यहाँ क्या बोल कर गए थे कि 10 दिन के लिए जा रहा हूँ, 10 दिन में वापिस आ जाऊंगा। लेकिन मैडम जी, का करी, मजबूरी बा ना, जानत हईन। अब अगर हम अपनी मजबूरी अपने पास रखो और तुम्हारे पास सिर्फ 3 दिन का टाइम है। अगर 3 दिन के अंदर तुम आ जाते हो तो ठीक है, नहीं तो तुम्हारी जगह किसी और को रख दिया जाएगा। अच्छा मैडम जी, पहले ई बात सुने, अगर हम चला आए तो मेहरारू हमरे बारे में का सोचे? अरे तो क्या मेरी जिम्मेदारी थोड़ी है, वो अपना समझो ना। काम करना तो काम करो, नहीं तो घर देखो, हम किसी और को रख दे रहे हैं। हमको लोगों की कमी थोड़ी है, किसी को भी रख देंगे। मैडम जी गुस्साए फोन लागत काट दिहिन। अब हर हाल में हमें छुट्टी चाहे जैसे लेके हमें जाए के परे बम्बई। सुना भौजी हमार, तोहर बहिन रंगदार, हमर दिलवा के मनसा पुराई दे तू, अपने बहिन से बियाह ये मलकिन। कराई दे तू। का हो? हम कहे जौन हो, बम्बई से 10 दिन क हम छुट्टी लेके आए रहे, समय पूरा होइ गया हो। हमरे सेठनिया फोन के बहुत गुस्सान रही, कहा जल्दी से बम्बई चला आवा, नहीं तोरे जगह दूसरे कारीगर रख दे। अरे नाही, ऐसे न करा, बस 10 ही दिन बियाह बा, बतावा, हम तुका सही देखबो ना के, खाली तार उहे पेटवा देखत ही। बतावा का करी, अगर न जाब तो ड्यूटी दूसरे के रख दे, तो हम नौकरियो साथ होइ जाए, जिंदगी बेकार होइ जाए, तो कैसे भी मैनेज कर लेबू। नाही बा, हम जब चली जाब नैहरे तब जाया कह देबै, 10 दिन और रहबै। रही ना दिन मनते ही ना बाटे, गुस्साई फोनवे काट देहेस। लावा हम बतलाई ली। तू का ओसे बतियाबू, गुस्साई फोन काट देहेस, तो हुस ना बतियाए हो। अरे लेकिन अब बतावा, इतना जल्दी शादी के तू चला जाबा, हम कैसे रहबे फिर? अब का करूँ, मजबूरी बा, रहे के परे, अब ओके मैनेज कर ले। अगर हम ना गए ना, तो हम खतरा, हमार नौकरी हाथ से चली जाए, बिहान समझ लो रोडे पर जब भीख मांगे लगे, वो दशा हो जाए हमार लोग के। अरे तबो कुछ का इतना पैसा ना धरा कि दूसरे वो बतिया हो रखे वाली बतिया ना हो, जौन धरा पैसा वो तो खतम होइ जाए। जब नौकरिया हमने पाई, नौकरिया होने करत कमा फिर कैसे? फिर एक काम करा ना। का? हमका लियाए चला अपने साथे। उहाँ राजू हम कंपनी में रही थे, कंपनी में ड्यूटी करी थे, उहाँ हमार रहा दुश्वार खुदे, हम तोहे ले चलब, तोहे कैसे रखब? नाही, हम ना, हमार 10 दिन शादी बा, हम चलब तोरे साथे, हमार नाही, ऐसन काम कुछ ना, माई से हम कहवाए, तोहर वादे धरवा देते, तू चले जा नैहरे। नाही, हम नैहरे ना जाब, हमार बियाह बा बाटे, हम इतना जल्दी नैहरे ना जाब, हम अब तुका सही देखे ना, ना सही कुछ, हम ना, हमका लिया चला अपने साथे नाही बम्बई। मलकिन, ऐसन जिन करा, ऐसन गुस्साए के ना, ऐसन जिन करा। हम ना, हमका बम्बई ले चला। हमका बम्बई ले चला, हम ना। नाही, बम्बई हम ना ले जाए पाए जब काहे ना ले चलबा बम्बई? का तू हमका अकेले पेट ना खिया सकता का? खिया वाली बात ना, बड़ी दिक्कत बा, वहाँ रूम सूम हमार ना, खुद कुल भाड़े साड़े के मिले, तो नौटंकी दुनिया भर के समस्या होत है। जाना तू वहाँ ले जाए पे दुनिया भर के सारे लुक्खा टपोरी रहत हैं जौन हो। हाँ, तो ओसे ना मतलब बा, हम बम्बई चलब, हम ना रहब यहाँ, हम चलबे रहे त। 10 दिन बियाह बा, छोड़ के चला जा, नहीं, नहीं, केहू अपन मेहरारू छोड़ के जात है और केहू छोड़ के गबा? बतिया सही कहत हो, लेकिन एक दाईं मैनेज कर, अगली बार आई। अगली बार ना, हमका वहीं चलक बा तोरे साथे, हम ना जाए। अगली बार आई, एक महीने की छुट्टी लेके आई, आराम से तब रहब। ना, हम ना, हम तोरे साथे चलब, हम ना, हम रहब नहीं है। तू जिन करा, हमार बैग वैग सामान वामान पैक करा, हम जल्दी से निकरी। कहाँ निकरबे? अगर तू हमका लेके ना जाबा ना, हम फांसी लगा के मर जाबे। अरे यार, ऐसन जिन करा, ऐसन धमकावत चमकावत हो, जैसे लागत बाटे कि हम दूसरे भी ना जाते परदेस। नाही, हम चलब तोरे साथे, हम ना रहब अकेले। हमार काहे के बियाह करे आ फिर जब तू का कमाए जाए के, हमका लेके चला साथे। बियाह शादी करे है, तो बियाह शादी कई जात ओकरे नाते करे है, और न करा तो कैसे चले काम? लेकिन नाही, फोनो तो बहुत मीठ मीठ बतियावत रहे, जवन कहबू तवन करब, जवन कहबू तवन लाउब, जहाँ रहब हुआँ लेके रहब। अब कैसे छोड़ के जात, हम तोरे साथे चलब। अरे मजबूरी बा यार, समझा करा। मजबूरी उजबूरी कुछ ना, ना, हमका चले के बा, बस चले के बा। ना समझबू तू? ना समझब, हमका लेके चला अपने साथे। रुका, माई से बतिया ले, देखी का का कहत है। माई से बतियाबा? माई तार मलकिन है का? जब मैया के बस में रह, मैया से रहा होता। हमका लेके चला, माई वैसन से ना मतलब हो। माई से बतिया ले, तोहे नैहरे पहुँचाए के बारे में। नैहरे ना जाब हम, हम तोरे साथे चलब। हमका नैहरे ना जाबू, चुम्मा के रहा, गुस्सा उस्सा जिन। नाही, हम यहाँ ना रहब, हम तोरे साथे चलब। काहे तो यहाँ रहा खातिर तोय बियाह कर, तुसे बियाह करेंगे, तोरे साथे रहा। आवत है 2 मिनट में। कहाँ से आवत है? मोटकऊ नहीं के, खाली तो निकाल ले, बस फोन में इतना मीठ मीठ, जहाँ रहब वहीं लेके रहब, तुका कबो अकेले न छोड़ब। और आज जाता है 10 दिन में चला जाता है, 10 दिन बियाह ना बा, छोड़ के जाता है, देखित कैसे जात हैं, हमहू जाब साथे, मनबे न करब हम। The next day. माई। का बेटवा? हम चलत हई, सेठनिया फोन कर रही, बहुत तेज गुस्साइ के रही। अच्छा। हाँ, कहत रही तोहार आइब जरूरी, अगर नहीं अइबे, तोरे जगह दूसरे केहू के रख देब। नाहीं बेटवा, जा, खा कमा, अच्छे से रहबा, सुख से रहबा, त हमहू सुखी रहब। बूढ़ा, कैसे अच्छे से रहिहैं हो? हमहू जाब साथे, कैसे जइहैं अकेले? माई देखत है, बियाहे का हन इतना तेने लड़त हन, बियाहे में लड़त। बियाहे का है, जैसे आई, हम जाब साथे, हम ना छोड़ के रह पाउब। अरे करे भाई, 10 दिन तोके आए होई गया, एक ही फेरा आई है, तब से त जाबी बम्बई। हाँ, हम बम्बई जाब, हम ये ना रहब अकेले, तोरे सबके साथे ना रहब, हम इनके साथे रहब, जैसे हमार बियाह भवा। सुन, सुन, दूसरी फेरा आई त जाई, जाए दे। ना आई दूसरी फेरा, अगली फेरा का हम वही ना जाबे। हम तो ले चला, तू ना जाए ना दे तू, का हम चलबे तोरे साथे चलबे। देखत है माई, देखत है। अरे ओकर काम धंधा छूट जाए, सेठाइन फोन केहे बा। काम धंधा छूटे चाहे जो छूटे, हम जाब, हम जाए ना देबे। ऐसा काम जिन करा, कहत है, बहुत मूड खराब है, अभी देख बियाहे का है, नौटंकी करत अच्छा ना लागत है। जब कहत है तू काहे नौटंकी करत, हमका तोरे साथे चले बा, हम ना रहब हियाँ। अरे काहे ना रहबे, घर हौ, जंगल थोड़ा हौ। घर है चाहे जौन, हमका तोरे साथे रहे बा, हमका इनके सबके साथे ना 10 दिन रह गई हौ, जा अपने नैहरे, फिर दोंगा लियाई। कैसे नैहरे जाई हो? काहे नैहरे जाई? नैहरे काहे जाई? दोंगा। हमार बियाह बा, हम उनके साथे रहबे। दोंगा लियाई तो जाओ उनके साथे। दोंगा ओंगा ना जानी हम, हमका इनके साथे जाए माई, तो हम गोड़ धरते चलत है। कहाँ चलबे? कैसे चलबे? तुका जाए न देब हम, जाए न देब कि तो हम ई बड़ी नौटंकी बाज बरे। फाट जाए, फाट जाए दा, फाट जाए। अच्छा, सुन, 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 हम बताई, जब कमाइहीं ना, तब तोके ना निक लागे, तब तो हाँ, कमाई चाहे ना कमाई, हमरे लगे रहा, हम इनके लगे रहा, बस हमका लिया चला, हम कमाबे हुआँ। तब कहबी कि तोहरे रहबे न करब, हमें हे मेकअप के ना मिलत, हे ही ना मिलत, हाउ ना मिलत। अब कमाई जात हन त जाए ना देत हऊ। हम अकेले ना रहबे, हमका काहे छोड़ के जइहैं, हमहू के लेके जाए। बिहान उनकर काम धंधा छूट जाए तब का करिहीं? कैसे काम धंधा छूट जाए? हमहू काम करब, वहीं हमहू कमाबे, हमहू कमाई, दुनू जने रहबे वहीं। नहीं, नहीं, जाए दे, दूसरी फेरा जाए रे, अगली बार का रूम वूम ले ले, तब लिया के जाब। नहीं, हम अब किन चलब, अगली बार का हम अब किन चलब। जा बेटवा, जा। ठीक माई, जा। जइहैं, हमका ले चला, हम जाए ना देब। चला रुका, ये चला, हम नौटंकी जिन करा, हम जाते हैं। हम चलत है माई। जब कहा थे तुका ना जाए बा, ना जाए बा, काहे तू ना मानता हमार बात? अरे यार, ना जाब तो यार, काम निकार दे, समझा करा। हम दूसर काम मिल जाए, हम ना जाए ना देबे, ना जाए ना, नहीं, ना जाए बा, जब ना जाए दे, ना जाए दे। संजू जी, फंस गए। जाए देब हम। अच्छा, छोड़ दे, छोड़ दे, ना जाए दे। आराम से छोड़ दे, आराम से छोड़ दे। जाए ना देब। आराम से छोड़ दे। कहाँ 10 दिन बियाह बा, कैसे कमाई जाता और केउ 10 दिन में कमाएगा रहा? अरे, यहाँ 2 दिन में चला जाता, हम तो 10 दिन बहुत रह ले तोरे। नहीं, हम ना, हम जाए ना, हमहू के ले चला, हमहू के ले चला, कहा था, हमहू के ले चला, हम ना जाए दे। उठ जा बे, तोर हाथों तोर, नरम नरम कलाई बाटे, घाव लग जाए। नहीं, हम ना, हम ना। अरे, जाए दे। नहीं। जाए दे, जाए दे, जाए दे। जनी जा तू छोड़ के बलमुआ, तोड़ के दिलावा मोर, काट लेखा गाड़ी से जरिया, बहे लागी नैना से लोर, काट लेखा गाड़ी से जरिया, बहे लागी नैना से लोर। चली जा बुढ़न के, नहीं तो आएंगे चुम्मारा चुम्मारा बुढ़न करे आया, आया बड़का प्यार जतावे आया, चली जाओ, तू भेजू है। अगर तू चाह रहा तू आज हम चले गए तो उनके साथे। नहीं, नहीं बेटवा, जा अगली बार लेते, अगली बार जाती है बुढ़न, नहीं तो मर जा तू तब। बहे लागी नैना से लोर। बुढ़न, नहीं तो आए अब प्यार जतावे, हट के चली जाओ, हमरे लगे ना मार डरे तू का बहन। बतावा, कमाई धमाई न त चले कैसे? ये पगलान हइन, खाली रहा, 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 हमरे संगे रहा, संगे बिना पगलान हइन। ई ना जानत हइन, चार पैसा जइहीं, कमाई धमाई, अइहीं दूसरी फेरा रही। का बेटवा? का माई? अपने भाईवा के गाड़ी पहुँचाई है? हाँ, हाँ, गाड़ी मिल गई माई, समय से मिल गई, गाड़ी पहुँचाए दे। अच्छा, अच्छा। हाँ, गाड़ी बैठ गए हैं भैया। अच्छा, ठीक बा। उन्हें छोड़ चला, तनी घाम लागत रहा, हम कहते छाहा ले, तब चलत है। ठीक है। हाँ। तोहार भौजइया इतना छछन फैलाए रोवत गावत बा, जाता समझौता के जान तोहई से मान जात। काहे के रोवत है माई? उहे चला गए तोहार भाई बा, उन्हीं बिना रोवत हइन, कहत हन काहे के हमें छोड़ के चला गए। अरे त का बा, वो सब घरा ना आइबा केउ? सब बा घरा, उनके ना संतोष बा। जा तू कहा सुना, देखा काहे सुना के जान मान चला ठीक माई, आई देखी समझाएगा, समझ यही ठीक बाटे। हाँ, ठीक, चलो। बेटवा तोहरे कहे सुने के जाने मान जाए, जा तोहई समझाए दे। अब कहे में कुछ बा नाय, इतना छछन झूठे फैलाए हैं। आवत दूसरी फेरा रहत। रेलिया बैरन पिया को लिए जाई रे, रेलिया बैरन, जवन टिकटवा से पिया मोर जइहैं, जवन टिकटवा से पिया मोर जइहैं, पनिया बरसे टिकट गलि जाई रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन, पिया को लिए जाई रे, रेलिया बैरन। ए भौजी, चुप रहा, का बा? जवन टिकटवा से भौजी। पिया मोर जइहैं। ए भौजी। का भाई? का हौ, कैसन बहुत रोवत हौ? तू ना जानता, तू गए छोड़ के आए, गाड़ी पकड़ा का, का हम जानत ना आई? अरे भौजी, सबर करा, गहन भैया फिर कमाए कहीं दूसर की राज जाही तो लिया जाही। काहे हमका ना लिया गई, जब कहत रहे हमका लिया के चला तो? अरे पहिले दाई आज आए हो पहली बार, और दूसर की बार आओ तब लिया जाही भैया तोहे। नाही, हमका बहिने जाग रहा, तू काहे गए छोड़ के आए? अगर तू ना लेके रहा होता ना, वो जाए ना पहुँचन, पैदल कितना दूर जाती ना, पकड़ ले रही। अरे तो यार भौजी जानू मान जा। का मान जाइए, उठ के चले जाए, बता दे कि तो सुनवाइया मत बताइ दे। अरे का सुनाइबू भौजी अब? पूरा परिवार मिलके हमार बर्बाद कर दा, हमका जाए ना दे, गन बम्बई जाइत हम। अरे जाए दे, दूसर की बार जब भैया जाए लगे तब तो लिया के जाही जानू, चुप रहा। हियाँ से उठ के चला जाया, नदी गाड़ू नहीं तो आया, हियाँ भौजी भौजी करे मनावे आया, भाग जा हियाँ से, भाग जा। हमका छोड़ के चला गइन, बतावा, इनके सब चाहे होतिन अगर, तो हम इनके साथे चली गए बम्बई, हम यहाँ बैठ के रोइत, लेकिन इनके माई बुढ़ंचा नहीं तो ना, इनका मारिन डाउब हम। और इन बड़का है, भौजी भौजी सफलाए आया, भौजी भौजी कराया, इनका ना लग गरा दिन कैसे जाते ना पैदल। काम करके एकदम थक गेली। अरे, केकर फोन आवत है? ई त देवर बबुआ के फोन है। हेलो। हेलो भौजी। हाँ देवर बबुआ, बोला। कैसे हऊ बतावा? एकदम ठीक है, तू कैसे बाटा? अरे हम और ठीक है, और हमें तनी मेहररुआ हमरे कैसे हुई बतावा पहले। तोहार मेहररुआ तो बहुत रोवत बा, बहुत चिल्लात बा, झगड़त बा, खिसियात बा। लड़ाई करत है? और का, ओका लिया नाहीं गया, ऐसे खिसियात बा। अरे कह आराम आराम से रहा, एकदम टेंशन जिन ले। अच्छा ई बतावा, बोला। तू गया ते कहली हमसे मिल के गया हा कि भौजी हम जाते हैं? अरे का करे भौजी, एकाएक ऐसन सेठनिया फोन करे, इमरजेंसी बोलाए ले, जल्दी जल्दी में केहू मिल जुल ना पाए और जल्दी में चला गए, अगर लेट करी तो हमार नौकरियो से हाथ धोई जाइत हम। अरे तो लेट होए के मतलब अपन परिवार, अपन भौजी माई सबके भुलाए के चाहे? नहीं भौजी, भुलान उलान ना है केहू के, अगली बार आउब सबसे मिलब जुलब अच्छे से। अच्छा, या दुलही तोहार रोवत बा, हम का करिए का बदे? दुलही धीरे धीरे मान जाए, जानत हऊ ना, अब नया नया शादी बियाह भा बाटे, ओकरे नया नया माया पकड़े बाद धीरे धीरे माया खत्म हो जाए। चला तब ठीक बा, काम उम मिला? हाँ, हाँ, काम उम मिल गए बाटे, काम धंधा चलत है। ठीक बा देवर बबुआ, जब तोहका काम मिल गल, अच्छे से करा। इतनी जिद मचाए बा तोहार मेहरारू, ई बतावा बतियइबा? हाँ भौजी, दे देती, बतियाए लेते। हाँ ला बतिया ला, बन्ने खिसियाइल बा, मार मार सरबर सरबर लड़त बा। बतावा, ऐसे केहू छोड़ के जात बा? 10 दिन ना भरा भी आए के, 9 दिन हमका आए बा, 10 दिन ना पूरा होए दिन छोड़ के चला गएन। ठीक है देवर बबुआ, ला बतियाए ला, लाओ बतिया ला। के हव? अरे तोहरे ओन फोन करे हैं, ला बतियाए ला, ला पहुँच गए, काम पाए गए करत है। नदी गाड़ू नहीं तो कैसे तोहरे लगे फोन करे हैं? हमारे मोबाइल ना आओ का? फोनमा काट देहू। फोनवा ना काट दे, कैसे तोहरे फोन करे? हमर मोबाइल नंबर ना जानतीन का? अरे जात के समय हमसे मिले उला ना रहन, तबे कहीं भौजी तोसे मिले उला ना रहे, ऐसे फोन कइ लेहे हैं। अच्छा, मिला ना नहीं, तबे तो हम कही कैसे फोनवा पर दम भौजी भौजी करत रहीन, तो हमरे भतारे के राखे है, तबे हमका तहिन ना ले जाए दे हमका, और हमका लेके जातिन वहीं, तहिन ना ले जाए दे हमका। हे भगवान, ई सठिया गइल बा का? सठिया ना गई रड़ऊ, तुहिन ना जाए दू हमका, तुहिन, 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 तुहिन सब करू है, तू उनका भरे हो बुक लेके ना जाया, तबे ना लग गई ना हमका लेके जातिन वहीं, तैयार रही ले तो जा। पगला गलौ का? पगला ना गई, तू हमरे भतारे के राखे आ, तू ना चाहत रहो उनका बियाह हो। बोलबू तो मुँह थूर का मुँह थूर? कैसे तोरे फोन करन, कैसे हमरे फोन ना करे? तोर फोन स्विच ऑफ बा, इस तोरे पे करत ना लगा तो हमरे पे करेन। हाँ, तोरे पे काहे करेन है? स्विच ऑफ रहा, बाद में खोलित ना। हाँ, पहिले कहा ले उनकर भौजाई। हाँ, पहिले का, तबे पहिले से आग राखे, हाँ? तबे भारत गया, तबे हमार जिंदगी बर्बाद कर दिया पूरा। काव करी भगवान, काव करी, हमरे कुछ समझ में ना आता। बताओ, नदी गाड़ा भौजाई रह के बताओ, तो हमका ना लेके आ। जा, तू कहा ना डूब के मर जा, तोरे नियत देवरान हमका चाहबे न कर, जौन कहे दे कि हमरे आदमी के हम रखे हैं। 10 ही दिन बाबा, हमका 9 दिन आए बाबा, 10 दिन ना आए पूरा बा, तब ले हमका पता चल के भौजाई रखे बा नदी गाड़ा, तब हमका ना लेके। अब सबूत हो, कौन सबूत? अब तो हम जाए के मानब, अब बिना जाए मानब ना, अब चाहे जवन करे के पड़े अब। जाए के तो तू जा, बाकी हमका इल्जाम लगा के जा। कैसे ना जाए दे? कैसे फिर जाए ना दे रे? कैसे ना जाए दे? कब हम तोका रोके रहे कि तहिन, तहिन, तहिन रोके रहे, तहिन फोन भरे रहे होबे कि लइके ना जाए, तहिन भरे रहे होबे, तबे ना लइके गइन हमका। अच्छा, हम भरे रहे? तोहू के भरे है, तोहू के सिखाए पढ़ाए है। ए ना, ताई। हमरो आदमी जब परदेस है, त हम त ना जात ही अपने आदमी के साथे। ताई ना जाए, तब देवर फंसाए ना, ताई तो देवर फंसाए ना, घरे में काम चलत बा त काउ जाबी, जब घरे फंसाए त काउ जाबी। हे भगवान, हम ना जानत हनी कि ई कलम का बताई, हमार जिंदगी खराब करके रख दिया। जिंदगी तोहार का खराब, तोरे चार ठे लड़के बच्चा, हमरे तबे कुछ ना भवा। वो तो सोचे थे कि हमरे चार ठे लड़का बच्चा है और तू कैसे मुंह फाड़ के कह देले कि हमरे भतार के हम रखे। तोर भतार के था लायक है रे, हमरे भतार के गोड़वा धोनो ना। हो माई, भतार ऐसे पेट फुला लेले बड़ा, कथो काम करना, कोनो काम ना धंधा, उ तनकी फोन मोन कर देवे ना, तेकर बारे हम खाई लेई थे। अरे चला, जब फोन करके हाँ देवर बाबू चाउमीन ले आए, तब ना जानी हम कुछ का। अरे चाउमीन खाए से का होला? चाउमीन खाए से का ना? बाकी तू हमका ऐसे कह देबी, हम ना जानत रहे। तू चार दिन का नई नवेली आयल है और मरली के हमार जिंदगी बर्बाद कर देत है तू, कह के। जवन सही है, उहे कहती थे, हमरे भतारे के राखे तही ना जाए दे हमका बम्बई। भाग, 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 ये तो फाड़ देबे बहिनी तो का। कहाँ भागी हो? कहाँ भागी? कहाँ भागी? कैसे कहलन, का को कहलन? भाई, तोड़ रे हाथ गोड़ हम ना, तोड़ रे महकाला जानू कि ना, ऐसे कह देलू, ऐसे ना ते गाड़ू नहीं तो छोड़ के गाँव माई से मरवावे खातिर तबे भगवती गाड़ू हमका लग ना गई, जोने भौजाई मिलके मार डारे हमका। ऐसे तो बोलबी ना तो जिभिया ना रखिया लगा के सीट से खींच ले, जान ली। हम जानती तबे ना लग गया, सोचे से भौजाई के हमरे खाना पीना बना के दे, भौजाई मार खाली ओलर के खाए और मारे ऊपर से, तबे हमका ना लग गया, तहिन ना जाए दे हमका। अच्छा, उ तो का लेके जाए तो का कमाई, बियाहे के इतना कर्जा हो गया, इतना हाई हमका चाही, हाउ लहंगा चाही, हाई हार चाही, खरीद खरीद के कुल देहे बा, तो कुल कैसे भराई, कमाई ना जाई तो। तो हमसे बोले ना, हमसे तो इसको रिश्ता ना हो। कौनो जरूरत है ना तोसे रिश्ता रखे। तो अरे मोर माई हो। अरे बड़ी माई, बाहर खाल रे मई मैया। ऊपर से अछड़ंगो लगावत बा, मरतो बा। राड़ी के मार के मर जाओगे। तै राड़ हो जा, तै राड़ हो जा। ये भतार काटा। हाँ, तै भतार काटी। हाँ, तो चली जो अपने भतार से के करस तो हम जात रहन, तैं ना जाए दे, तैं तोरे रोके। हम ताली पीट के तोका रोके। हाँ, तैं रोके, तैं ना जाए दे हमका। हाँ, तैं के देखे ना, तैं कमरो में बैठ के वही बतलात रहे, देखे ना हम, बोले ना खाली। तोर आदमी जब जात रहे तो हम रहबो न करे, हम तो गए रहे बाजार करे, सब्जी बाजार करे गए रहे। तोरे बदे हाँ, वही बजरिया, वही बजरिया में मिला हो जाए के, तो झूठा ही नाटक करता है। जब बजरिया में गए रहे तो का करे, फोनवा करे से? का करे, करे से? फोनवा खाली दिखावे खातिर करे रहा। फोन के मना कर दे कि हमरे पर फोन मैसेज कर देते हैं। हाँ, हमरे लगे कह दे फोन तोहरे पे ना करे, तै के जब राखे बा कैसे फोन ना करे, करे फोन। ए मोटकू भैंसौ देवर बबुआ, हमरे मोबाइल पे फोन मत करिहा, जान ली अपने मेहरारू करिहा, काहे तोहार मेहरारू हमका अछलंग लगावत बा। अछलंग ना, जौन सही है, वो सही है। हाँ, जब अंदर अंदर मंगा मंगा चटे तो तब मोटका ना रहा, आज मोटका होइ गया। अरे हाँ, मोटका तो ये है तू, कहिया के थलाए खाइए, ना कोनो काम धंधा करे, ना कुदार फरसा चलावे, ना गोरू बछरू बांधे छोड़े, और ऊपर से लड़े। जब तार साया साड़ी धोता, कहाँ से गोरू बछरू रखिए? काहे ना धोवाई, काहे ना धोवाई? साया साड़ी, बर्तन मजवाई, खाना बनाई, कुल करे। हाँ, वही के मारा हमका ना जाए, तू सोचू कि हियाँ रहत करबे करे ना, तो नहीं करवावत रहू है। तोरे इतना दम हो तो चली जो, अब बस जो। जाब तो हइये, जाब तो हइये, हम तैसे, तैसे तोरे छछुंडरी मोहे लागे बेकार हो। हे भगवान। ए माई। का बेटवा? अरे छोटकी भौजी बहुत रोवत है, जानू। हाँ, जौन चला गन का? हाँ, वह चला गन, उन्हें हम समझावत रहे, मनते ही ना, हमार बतिये ना मानत है। हम उनसे कहे, माई उनसे बताए कि भैया कह दे यहीं तो लिया यहीं तो चुप हो गया, लेकिन वो मनते ना, हरदम रोते हैं ही नहीं। हमहू तो बहुत समझाए, लेकिन जानत है लड़किया है, अबे पहली बार आई बे। हाँ, यह सही कहत है हाँ, माई। अबे मिली ढली ना आई बाटे है, ओकरे संतोष ना आई बे। हाँ, हाँ। हाँ। ए माई, जाती समझौती कहिया मान जाए तोहरे के सबकी जानू। तू इतना समझाया, हम समझाई चुकी है, नाहीं मानत है। हाँ माई, हम बहुत समझाए, हम कहे भौजी चुप हो गए, मान ले भैया ही अब सब बटवे किया घरे दुआरे। एक ही दाई भैया ही चली जाओ, तुहूँ चली जाओ, जो हाथ मन का हाथ बहुत जाए के, लेकिन वो मानता ही ना है, एकदम हरदम रोवत है, हम एकदम समझाओ समझाओ तो भी आई गए। जानू? अब का होए के चाहे, हम तो ना समझत हई कुछ। हम सोचत हई माई दाई जा तू। अरे, अरे। बड़की भौजी के रोवत माई? का भवा? चुप रहा देवर बबुआ, उ जौन तोर छोटकी भौजी है ना। का भा भौजी? पता, हम सोच ना सकत रहे अम्मा केतना बड़ा अछलंग लगाई हमरे ऊपर। अरे का कहे? का भा, बताइबू? अरे कहे बा कि तू हमरे आदमी के राखे आउ तब तो हमार आदमी तोरे मोबाइल पे फोन करे से। बाप रे बाप। अरे परिवार हन केहू पे कह देहन, ऐसे का होत है? अम्मा हमार सुन के करेजा एकदम फाट गयल, हमार तो जिए के मन ना करत, मन करत कि मर जाई। अच्छा चुप मार, चुप मार। वैसे माई उन्हें ना कहा चाहत रहा और का, ऐसे काहे गलत गलत? परिवार हो, केहू के लगे के फोन कई बतिया ले। और का? जीरो, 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 चुप मार। दिन से हम आले है, तत कही रहा ना। गड़कुल्ले घूमत रहन, उनका चड्डी तक पहना, उनका गांड तक धोवावत रहे बेचारुआ। आज उनकर मेहरारू हमका इतना बड़ा अछलंग लगाए दे से अम्मा। उ खाली छछन लगाए बा, कुछ ना है। चुप मारा। परिवार में, इतना बड़ा परिवार बा, केहू के लगे केहू फोन कइ दे, बतियाए ले, हाल चाल ले ले, त का करे? गलत सोच ले। ए अम्मा, अगर उ जात बा परदेस, जाए दे तू ना, काहे के इतना बड़ा अछलंग लगा लगा मारी पीटा, रोज झगड़ा करे रही है, सोचे जाओ। ई ना भौजी, जैसे अब भैया जब आ जाए तो ओकरे बाद जातिन काहे न? और का? तब तक घरौ रह ले कुछ। वो तो मौका दे पर का दे, नाई तोरन जबरदस्ती भेजे हुआ सो, हमका नौकरानी बना के रखबा सो, ऐसे कहत बा। अरे, दिन में कहा कि कौन बात रहा नहीं। फालतू गई, फालतू। उन समझत ना है कुछ, फालतू ही बोलत है एकदम। चुप मारा, चुप मारा। अबे हम इनसे मिलत है ने, इनकर बहुत मन बढ़ा बाटे। काली के आए हैं ना, रंग रंग के बात निकारत हैं। अम्मा, हम नाहीं सोचत रहे कि ऐसा नहीं, तो हम से एकरे संगे अपने देवरवा के बियाहवा ना होए देले होइत। सही कहत हऊ है। हम इतना छछन्नी के जाने होइत ना, का हमें लड़की ना मिलतिन का, हम दूसर लड़की ना हेर लेइत? हे अम्मा, देखावे वाला कुछ औरो होला, करे वाला कुछ औरो। देख, फोटो देख के हमन पसंद कर ले ली जा, बाकी आके घर कितना बड़ा कला देखावत है। सही कहत हऊ, अब काऊ बतइबे करी। ए भाई, हाँ? जा समझावा, देखा मान जाथिन कि ना, तोरे समझाए, देखा, कहा सुना, कैसे मनावा। जा त बेटवा, देखा, तोहई के जान मान जाए, तोहई चुप करावा। काऊ माई, हम बहुत मनाए जानू, उन्हें समझावे लागे, लेकिन वो हमार बतिया मनता ही ना, हमें डांट के भगाए देत रहिन, कहाँ भाग ए देवर बबुआ, देखा, तोहार बियाह शादी होई ना, खूब सोच समझ के करिया, लड़की के परख के, ऐसा ना लड़की से ना होई। अरे भौजी, तू लोग जैसन कहबू वैसे हो, जौने से कहबू वहीं से बियाह हम करब जानू। हाँ, देवर बबुआ। लेकिन ई पता न कैसन भौजाई मिल के इतना छछन फैलावत बाटे, केहू बात ना मानत है। जा, जा, तनकी तोहू देखा, तनी तो चला, अच्छा, जाते हैं और देख ले। जा, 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 देखा। ठीक। का जानी तोके लजाए डेरा, का जानी तोहर बतिया माने। ठीक भौजी, जाते देखी मानत है कि ना। समझा ला। ए अम्मा, ऐसन ना, हम ना जानत रही ऐसन निकली। इतना बड़ा छलंग ना लगावे के चाही कोई के, बिना देखे सुने। बताओ, फोन केकरे पे के ना करत? सही कहत हऊ, अब का बताई, इनकर इतना गलत गलत सोच बाटे ना, इनसे त हम हार गई है। एक्कई फेर म पता न कैसे रही ही। मनावत न मनावत भौजाई के थक गए, लेकिन मानत ना चलते। देखी कुछ खाए पिए ला सामान लेके चलते, उन्हें दे देखी मान जाथिन कि ना कहे सुने। कुछो नीक ना लागत है, जौनो चीजवा देखत ही, ऐसे लागत बा हमका काटे दौड़त है, काउ करी? कौनो ओरिया से आ जातिन तब। ए भौजी, भौजी, का रोवत वाला? तो अपने कुछ खाए पिए के लिए आई, देखा ककड़ी खीरा। ले जा नद्दी का, ले जा अपने बड़की भौजी के, ले अपने माई दे दे खाई ले, हमका ना दिखाया खीरा। अरे तोहे भी ना लिया है भौजी। रोवा जिन, हला, हला कुछ खाई ले। ये चला जा, का दे, हमरे लगे तू आवा ना करा, बड़का। हाँ, गुस्सात हऊ। गुस्सात है। अरे जा ना तो गए हमको बम्बई, हम कैसे जिए थे, मैं जानते ही। अरे चला, उन्हीं खाली गए भैया ना, और सब तो घरा परिवार और सबका लेके काव करी, काव करी और सबका लेके, तो और सबसे हमरा से ना मतलब, बियाह उनसे बाबा ना। अरे तो तू आ यहीं भैया ना, हरदम बिना थोड़ा गए हैं। चाहे हरदम बिना गए, चाहे जो नया नया बियाह वाला छोड़ के चला गए, ऐसे क्यों छोड़ के ना जा, जैसे वो चला गया। हमको तो सबके खीरा उरा ना खाए के लग चला जा, जा अपन। भौजी, सेठनिया फोन करे, बहुत बिगड़त रही, अगर उनका नौकरिया छूट गया, कैसे का होए, घरा दुआर में कैसे बिगड़त रही हो सेठनिया, इतना ना सेठनिया बड़की हुआ के रही है। अरे बहुत बिगड़त रही। हला कुछ खाए ले, हला, ला। इतना बड़ा जबान ले बेटवा हमार मनावत है, सोझे मान जा, ले ले थाम। चली जा बुलंद यहाँ से। बहुत आतर बेटवा मनाता कि बेटा उड़ा दो तुरंत। 10 दिन बियाह ना बा, उड़ जाओ बेटवा, ना तो घरे में भिखारी हो जाओ सब। बहुत निक के है, कमाई धमाई तबै तो निक लगे। लेकिन ये बात ये समझता ही ना है, भाई है ना। काव निक लगी है, काव निक लगी है, काहे, काहे, काहे पठौए बा, 10 दिन ना बा, काहे के पठौए? तू ऐसन काहे करत हऊ? ऐसे काव करता ही? कैसे माई से लड़त हऊ तू? लड़ब ना, काहे जाए दिन, काहे हमका ना पठाई बम्बई? अरे ते कह दे चली जाऊ ना। ए, कह नहीं, काहे चली जाए, कि काहे न जाई? मान गया, कह दे चली जाऊ तू, जानू। ए, कह दाई चले, मरई मर जाए तो ए, कह दाई, ए, कह दाई। बुढ़ंचा नहीं तो तोर, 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 तोरन जोती ना जाए पाए ना। ए, अरे काहे माई मारत हो भौजी? ए, अरे, तो हम हो। अरे, मान जो, मान जो, इतना गलत कदम ना उठाओ। तोरन जाती हम बम्बई ना जाए, पर काहे हमको बम्बई ना जाए दो? बुढ़ंचा नहीं तो दू ठे खीरा लेके आए देखावई। अरे, अरे, तो खा ले, फिर लिया भौजी, रहाई जा। अरे। अरे, इतनी नंगाई जिन कर रे। हे माई। का बेटवा? ई तो भौजी कौनो बिन मानता ही ना रे। नाहीं मानत है, बड़ी दुष्ट है। एकदम दुष्ट जात है। हाँ? ये देख माई रे, ओके बिना देखत है, खीरा ककड़ी कुल लियाए गए, हम कहे खाए पी ले। और का? गर्मी के सीजन में खाए पी के आराम से रहे, लेकिन वो कुछ समझते ही ना जैसे बतिया। परिवार के महत्ता ही ना समझत है। हमार सब परिवार हो गए है, हमार घर दुआर हो गए। हाँ। हमरे हक में कमाई धमाई तबई अच्छा वह माई जब कमाई धमाई तबई घर दुआर चले। तब? लेकिन वो समझते ना है कि एकदम पगलान है जाए भी ना। पता ना कौन पढ़ाई करे है इन्हें, कौन के दिमागवे में ना अरे पढ़े का है नहीं, पढ़े होती तो ये काम करती ना। वो है ना। हाँ। अब का कही, न समझाए मानत है, पता ना अब। कौन संस्कार सीखे हैं नैहरे ससुरे, पता नहीं। अरे, माई बहिन का सिखाए का हैं? माई बताओ, एकदम बहुत बेकार। बड़की भौजी इतना ठीक से रहत हू, बड़की भौजी देख ले कितना बढ़िया से रहत भला है। उही के देख के रहती तो बहुत सीख लेती न। अब ये माई देख, हम अब समझाई ना पाई, जानी हम अब कहू हो जी, जाए दे। हला, ले जा तो दे दे, खाए खोए खाई ना रहे दे। हाँ, हाँ। हाँ, हम जाते हैं। चला। ठीक। खाना फेंक देन जल्दी जल्दी, ना कि अपने भरे के निकाल ली, अपने भरे के ना निकालेन, खीरा खाए के पड़ता है। जल्दी जल्दी खा ला, जौन बचा इहो फेंक दे, बूढ़ा उढ़ा देखी का खात हूँ। अबहिन के जाके पेटे में कुछ राहत मिली। चूहा डांस करे लाग रहे ने। थैली लिए धइ दे। चली भाग चली, बूढ़ा अइहैं तो उनका थाम लेब। चली खाना खाइ ले। कहो, किचनवा में त कुछ देखाता ही नाई बे। भदेली टोपा देखत है, खलिए देखात, खनवा का भय? कुछ नाई पता चलत है। चली देखी, छोटकी से पूछी। का रे हे दुल्हनिया। का अम्मा? किचनवा में जात है, देखत है, परात, भगोनी, कराही, कुल खलिए खलिए परा, खनवा का भय? हे अम्मा, अभी तो हम देखे रहे, खनवा कुल रहल, तोप ढाक के आए हैं, अंदर मा रहा ना। किचन में देखत है, बर्तन कुल खलिए खलिए परा बा, खाना के पता ही नाई बे। का ए भय? अम्मा, जाके छोटकी से पूछ ला का भयल, काहे से उहा घरवा में रहले, हम तो बाहरे चली लिए खाना वाना तोप मतलब के। ये हमार काम, कतो तोहसे पूछ ली, कतो छोटकी से पूछ ली। अब अम्मा, जब तू ऐसे कहा तू तो उहा जाने, हम देखे रहली तो कुल रहल हा। तब चलत है, उही से पूछी, देखी जा अम्मा, जा, हम जदी कपड़ा उतारत ही, वो डारे पे डालल हा, वहू। चली तनी इनके लगे फोन लगा के बतलाई ली, देखी नदी गाड़ू कहाँ मारत हैं। हेलो। हाँ। काव करता है? काम करत है और का करत है? कहिया आवता हमका लियावे? हमरे पास बस समय ना, ना लिया आई पाई, बहुत तेज से काम। कैसे समय ना आया हो? आवा हमका लिया के चला। इसमें काम बहुत जोरों पे चलत है। काम चले चाहे जौन करे, हमका आवा लिया के जा। काम बहुत जोरों पे चलत है, इस समय में आई ना पाई। तब कब अउबे? बार बार डिस्टर्ब का तू रखत है हम। कहाँ रखत है? हेलो, हेलो। नदी गाड़ू, भगवती गाड़ू, मोटकू भैंसा, खाली पेटे निकरा बाटे, फोन कर दिन इनका। का रे हे दुल्हनिया। का बूढ़ा? किचनवा में खनवा का भा? खनवा हम ना जान का भा। अरे कुल भगोनी भगोना देखत है, छुच्छा ही परा बा, खनवा का भा? फेंक देन खनवा। काहे के? काहे का जाने, तोर सब खाए ना पावा, मर जा भूख है। का रे, बियाह शादी कई के लिया है अपने सुखे बिना, दुखे बिना? चाहे जितना बिना ला, जब हम बम्बई जात रहे, हमका कहीं ना जाए दू। जब वहाँ लइके जात रहे, तब कहीं ना जाए दू। बुढ़ंचा तोरन जाती सब होता है, ना खाए, ना खाए देब। जब जब खाना बने, कुल खाना फेंक देब। का रे, सही सही बताओ, खनवा का भा रे? खाना फेंक देन बुढ़िया। का रे, बौराई गई है का? हाँ, हम बौराई गई। हम दिन भर काम धंधा करत है, भूखन मरत है। मर जा। कैसन तोर मन बढ़ गया रे? काहे तोर मन बढ़ा बा? मारा छोड़ के कहाँ, एक मारा जो ने मारा, हमार माई, मारे गरिया सब मिली। ना खाना, एको दिन ना रह देब, सब खाना फेंक देब। झोंटा उपाड़ के गल भर मार। हम ना मार बाज पइबो? हम ना बाज, हम ना बाज। डंडा रे। ले आवा, रुक जा, मार दे, रुक जा। मरबू हमका? मरबू? बहुत तोर मन बढ़ावे, बहुत मन बढ़ावे, बहुत मन बढ़ावे, खड़ी रह। हाँ? बतावा, घरे क चीज, सामान, खाना, पानी, इतना बौराई गई बाटे है पति के प्रेम में। अरे राम, पति के बाटे कमाए धमाए, फिर आए, फिर मेल मोहब्बत होए, काहे इतना तै बौरान है? काट न्याय, रहन दे, पति ना, पत्नी क्यों न रहे, आवे कमाई के आई ही तोहई देखा आरती उतारत है न, तोहर आरती थोड़ा लेही। घरे दुआरे में कौनो सर सामान रहई न देत हऊ, तू अत्याचार मचाए हऊ। चलत हई फोन कइके बतावत हई न, ई रहई नाई देत बा, देखा का कहत हन। अरे यार, ई कैसन माई फोन करत है? रुका बतिया लेइत। हेलो माई। हाँ बेटवा। हाँ माई, बोल का हो? अरे बेटवा, जब से तू गा है, तोहार मेहरारू इतना अत्याचार उतार दे बा, बना खाना ना केहू खाए देता, फेंक बहाई ना आवता, चीज सामान फेंक बहाई ना आवता। माई, जैसे इतना दिन, 2-3 महीना और गम कर, हम फट से आवत हई। बतावा, कैसे रहाई देही? केहू बना खाना ना खाए देत हईन, अत्याचार उतारे हैं, मारत हैं, पीटत हैं, झगड़ा मार के हैं सबसे। जैसे माई झेलत बने झेल, हम 2-3 महीना में आइब। ठीक है बेटवा, ठीक है, लेकिन अब का बताई, जितनी अत्या उतारे हैं ना, जान पर तक एक दिन न बिताई देही। ठीक माई, हम रखत हई। ठीक है। माई नहीं तो रूम तो ये सजाए हैं जैसे ये नहीं काल डोली से उतर के आए हैं। इनका हम बताई थे। हमरे भतारे के फंसाए बाटे। इनकर भतार हो तब, पहिले तक मटकवा का भकौती गाड़ू। अच्छा बिया है, बिया है कहाँ? नया नया तकिया धरे हैं। अरे, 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 ये का करती रे? ये का करत है जो नया? अरे मोरी माई, का करत बा? अरे हो देखा, कहीं रे बउआ, आई है का रे? माटा रहम। हे रे, हे, अरे मोरी माई, माई, अत्याचार। सबका माटा रहम। हे देखा, कुछ चीज सामान फेंक में आवत। अरे मोरी माई, ई का हो रे हे? हमरे भतारे, हमरे भतारे फंसाया, हमरे भतारे फंसाया। अरे, हम तोर भतारे के कब बताई? काहे मारत है रे? काहे मारत है? दोनों मिले मिल के हमका बम्बई ना जाए दे। काहे मारत है, बउराई गई है? हाँ, बउराई गई। काहे हमका बम्बई ना जाए दे? तो हमार सामान तोड़बी तब? हाँ, तो, हाँ, हाँ, तो सामान तोड़, तो सामान तोड़, ए, तोड़, तोड़। ए, पगली के बेटा, अरे बाप रे। तो अम्मा के मार थी, अम्मा के मार। हाँ, अम्मा के मारब। तो है बाप के मार ना, जानू ना। बम्बई। सामान है, खेत में आए। कुल फाड़ चीज में आए। काहे अति तोरे भाई? हमारे नैहरे के चदरा फाड़ देलस कोइलिनिया। हमरे भतारे फंसाया, हमका बम्बई ना जाए दू। बहुत ज्यादा ही बउराई गई है। हाँ, बउराई गई। बहुत ज्यादा बउराई गई है। अब तुका छोड़त रहन, अब तुका छोड़। बहुत ज्यादा बउराई गई है। ए अम्मा, तोर हाथ जोड़ के भेजवा दे बम्बई सम्बई, हम ना रह। हाँ, हमका बम्बई भेजो। जो निकल, जो, जो। हाँ, हमका अपन बेटवा, अपन बेटवा बोलाए भेज हमका। हाँ, बोलाए दही ला, चली जो, कभी आई मत। हाँ, बोलाए दे, हम ना आउब, कभो ना आउब। अम्मा, हमार कुल खराब कर देलस, कुल हमार खराब कर देलस मलछिनिया। हमार लुग्गा उग्गा कुल फेंक गइल बा। हम ना जानत रहे ऐसे मलछिनी से बियाह कर फंस गए। ए अम्मा, ओका भेजवा, फोन करवा के बोला कि बबुआ के भेजवा दे, चला जाबी। नहीं तो कभी कभी आग लगा दे, दोनों जन मर जाए के घरा में। सही कहत है। हाँ, दोनों जन के फंसे, देखा, हमार नटई दाबे रही है। का करी भगवान, हमरे कुछ समझ में ना आई आवत, ऐसन हम बनाई हम फंस गए कई के। चला, हम फोन लगाई, देखी का। हाँ, चला अम्मा। अरे बाप रे बाप, इतनी अत्याचार उतारे बा। अरे बेटवा गवाई रहा, 1 महीना 2 महीना में अइबे करत, इतनी अत के बड़की पतोही के हमरे एड बेड, गद्दा, रजाई, चदरा कुल फाड़ चीर फेंक न्यायस। और ओके हम ना पहुँची तो के आज जाना ओकर ले बिना खड़ी रही। ए अम्मा। का भा? इतना हमका मारबा, कुल पिरात बा। बहुत। का भाई? हाँ? ए ला तोहर बेटा ना फोन लगा देती, बतियाई ला, कदा आवे लिया के जाओ। ले बतियावा, तू बतियावा, हम सुनत हई। Hello, hello. हाँ। हाँ देवर बबुआ। का बोला भौजी? अरे बहुत बड़ा तबाही मचल बा घर में, हम का बोली? का भय बतावा? तोहार मेहरारू जवन है ना, ला अम्मा से पूछा का का कहत रही, ला अम्मा। हाँ भैया। हाँ माई बोल। इतनी अत के है बेटवा ना, बड़की के एड बेड, गद्दा, रजाई, चदरा फदरा कुल फाड़ चीर के फेंक देहेस। और बड़की के नटई दबाए रही है, मारत रही है, का जान से नहीं मानना आई। हाँ। बतावे तनी अत के बा, तू चला आवा गाड़ी पकड़ा। अम्मा, हाँ? इल्जाम लगाए बा के इनका हम रखे आई, बतावा। हाँ, झूठा इल्जाम लगाए। तोहने बहुत परेशान कई दे है, का बताई हम। बेटवा जल्दी आवा तू, तू नहीं अइबा ना, ई अत्याचार मचाएब केहू के रहा नहीं देता। अरे माई, हम ओकर चार चार मशीन चलावत हई, जवन है, इस समय कारीगर के बड़ी शॉर्टेज चलत, हम आइ ना पाई माई, बहुत दिक्कत बा। तो का करी, हमन के मान ना आए त मर जाई, ठीक बा? नाही माई, ऐसन ना करे, टेंशन जिन ले। अरे राम हो राम, आ त बड़की मरई से बच गई, हमरा हूँ हाथ गोड़ टूट तोड़ ना आवत, भाई ढकेल ढकाल के हमें एकदम ले लेहे रही उठा में, लेकिन अब काऊ बताई कैसे बचे हम। हाय। कहरत कैसन है माई? अरे बन्ने ढकेल ढकेल मारे बाटे, बोल नाहीं पावत है। जैसे होइ सके वैसे जल्दी से चला आवा तू, एक दिन दुई दिन के अंदर में आई जा। ठीक माई, जौन हो तै ना मानत है, त हम बिहान कोशिश करब, लेकिन होइ सके कोशिश करब, अगर जुगाड़ सेठवा करे आवे के त आइब, नाही त नहीं आई पाई। नाही बेटवा, ई तोहार मेहरारू एकदम अत्याचार मचाए देहे बा, हमरे बस का नाई बाटे। हम तो कहे संभाल लेब, संभाल लेब, उ जिहिन के पावत उहिन के मार के झोंटा उपार ले, ढकेल देत बा, तोन ना आए, फोन ना आए, मनई मर जाए, जिंदगी बर्बाद होइ जाए, का होए? चल अच्छा माई, ठीक बाटे, सेठे चलते मिलब, अगर जैसन कहे वैसन हम बताइब। ठीक हो, ठीक हो, आज से बिहान ना होए के चाहे, बहुत जल्दी गाड़ी पकड़ ला। रखा भाई। रखा। एने इतना त मचाए देहन न हमें फ्लाइट टिकट 25,000 निकाल के आवे के पड़ा तत्काल बम्बई से। बतावा, पच्चीसन हजार रुपये बर्बाद भे, एकदम हालत खराब बा हमार। अरे समझ ना आवत हम का करी। चली देखी कैसे बाटे नैने। माई अवै, जल्दी आओ। अरे बेटवा, तू आ गया का? हमरे जीव के सांसत छोड़ के गया रहा लाल। अरे देवर बबुआ, हम का बताई, जिंदगी रद्द कर देले बा तोहार मेहरारू। का भौजी, का भा? तोके हमके अछलंग लगाए लेले बा। अरे मोरी माई, माई इतना ज्यादा उत्पात मचाई देहे बा। पूरा एड बेड ओकर चदरा, गद्दा, रजाई कुल फाड़ फूड़ के फेंक देस, हमार कुल चीज सामान लिपस्टिक के एकदम तोड़ देलस, बिंदी के नोच के फेंक देलस, चूड़ी हमार कुल तोड़ना है बा। कहू इतना ज्यादा उत्पात मचाई देहे, कहाँ बा इस समय? अपन बनरी लेके भैया अपने हवल्ले जा, हमें सबके जिए खाई दे। तोहार बनरी तोही से नाचे, हमन से ना नाच पाए, हमन ना नचा पावे। कहाँ बा इस समय ऊ? का हो निकला? बुलाओ माई को। बुलाओ रे, बुलाओ। ए, अवै रे। अरे आवा, आ गया हन तोहर हीरो, तोहका उठा के ले जिए कान्ही पे बम्बई, देखइया नाच। जल्दी बुलाओ, कहाँ बा वो? चली आवा। अरे हमरे सैया। कैसे रोवत माई? तार माई जौन करे, तार माई भौजी हमरे साथे जौन करे, हमको छोड़ के चला करे। का भे, काव करे हैं? काव करे, हाँ, देखा हम कितना दुबराए के खाना खाए खाए, जौन खाना बचा रहत रहा, हौदी में डार देत रही हैं। अरे हमार भगवान कुल रे सामान टूटा रहे, आज दिन रात मारत गरियावत रहे। करे माई सही कहत है? अरे बेटवा, का सही कहत है? एकरे कुल छछन बा, कुल कला बा। हमन का ना खाई देत रहा, बना खाना उठाए के फेंक दे, चीज सामान कुल तोड़ फोड़ न्यावत रही। कबो हमने जब से तू गया सुख के रोटी ना खाई देहे बा, एके हमने ना खाई देत रहे। इतना कहाँ कला सीखे रही रे? अरे मोरे माई, बुढ़िया झूठा बोलत या एक बात। चुप रहो, चुप रहो, तोरे वजह से तू हमरे देवर के लगे अछलंग लगाए देले बा तोहरे संगे में। कहत रही तार भौजी, बियाह के तू आई के हमार राजपाट चला गया, हम राखे रहे ने। बतावा, ऐसे हम देख ला, हम कुछ ना कहे, हम, ए भगवान, कितनी बड़ी खोइलिन बा, मन कहता फांसी लगा दी, मर जावी। तू हमका बम्बई लइ चल। केकर हम सही माने, केकर गलत माने, हमें समझ में ना आवत, बड़ा टेंशन पकड़े हमरे। तू हमन के संगे रहल हुआ, केकरे संगे? आज 10 दिन से त आइल बा, वो हे बेटवा, का माई? कुल छोड़ा बहावा, तू आपन बनरी लेके जा, हमन जैसे टेढ़े सोझे करब खाब। पकड़ बैग लेके जा, भाग। एके लेके तू चला जा। बम्बई चलबी? हाँ, बम्बई चलब। हमन के जिए खाई दे, बताओ, तू चाहे हमन शादी बियाह करे आ, एक एक साल तू बम्बई रहबा, हम कैसे रहबे? चल अच्छा ठीक बाटे, जब तक जौने में खुश रहो वही में। चल फिर फ्लाइट टिकट मार से निकल चली। हाँ, चला। चल। हमने जब बना खाना ना खाई पावत हई, दसा बिछा सर सामान कुल उठाए के तोड़ फोड़ के फेंक देत बा। ओन्हई मार के ओतई त जान लइ लेहेस। हमहू के मारे समाए छड़ावे। मारे रहू ना, बताओ, बुझाता ही मान जाइए गए, वही तार भौजी मारे गिराए गिराए हमका। नाहीं, वो झूठ बोलत, बताओ, हम मारे लायक है अब हम केहू कुछ कहा हमने? टोटल झूठ बोलता, केहू के समझाए ना समझत रही। तोरे छोटके भयवा के त मार देहेस, गिराई देहेस, ढकेल देहेस। अरे मोरी केहू कुछ न कहा, माई जाए देब, जौन भाई भाई किया के लिए एक परदेस जात है। अरे बेटवा, तू ही आज ओके डांटे होता ना, त काहे केतने आते उ का डांटी ओके, उ डांटे के बस बा, उ डांटे समझबे न करे उ। हमका बम्बई लेके चला। देखा तो बार बार एक ही बात बोलत है, कहा बम्बई लेके चला। खड़ी हो। जा, लेके जा, वही बनरी तो है, तो है से नाचे। जा बूढ़ा जा, रहा सब जनी दुनू सास पतोह मिलके रहा ही। अरे तू जा, सड़ी जाबू। नाच, नाचा, ई सड़ी जाबू, क्यों न पुछवा रहे, हम तो जात ही। चला हो। अरे राम भव, गई बनरी भला, जीव छोड़ेस, बना खाना ना खाई देत रही है। कहाँ तक कही ओकर खीसा कहानी। जब से बियाह के है, सतन के रोटी केहू खाई ना दे है। अरे अम्मा, बहुत भला भगवान करन कि गइल। जाओ कि जब परदेस का हवा लगी ना, समझ में आई कि कैसे कीन खरीद के का का खाल जाला, तब समझ में आई ओका। अरे भगवान करन ऐसन परिवार केहू के जिन दिहा मालिक, जैसन हमरे जिम्मे आई गई। हम आवा अम्मा, जानत रही हो, चला आवा, खाना खा ला तू, हम बनाए हैं। अरे राम हो राम।